का हो? का? लाइट कट गई का? हाँ, कट गई। मैं तोरे पर बहुत गुस्सा लागत है। अरे तो हम का के, हम लाइट काट दे का? तू लाइट ना काटे, तोरे इतना सखियाना बाटे, केहू किहाँ से इन्वर्टर वाला कनेक्शन ना ले पावत है? ओनहू किहाँ बा, ओनहू किहाँ बा। अरे राजू, ठीक है, अब देखा, इन्वर्टर मनई लगाए अपने भी, हम अभी लगाए ना आइने। ठीक है, दोस्ती यारी में दुबे जी से हम बोले रहे, वो कहे रहन जोड़ू देबै। अच्छा रुका, देखी दुबे महाराज बड़ा खुश है ना, देखी जाई बोली के जान जोड़ दें। जोड़ देंगे? देखी हमसे बोले रहन जोड़ देब यार, उनके याद दिलाई जाई आज। यार हमार बिट्टी बहुत परेशान हो जाता है। ना, जा, सही कहता हूँ। हाँ ना, जा। रुका, हम जाई, दुबे महाराज आज खुश हैं, जाई देख बोली के जान जोड़वाई दें। हाँ, जा, तनकी बखान उखान देबा, खुश हो जाते हैं। हाँ, ठीक बा, ठीक बा। जा, जा। रुको जरा, सबर करो। ए दुबे महाराज, ओ दुबे महाराज। हाँ भैया, अरे उपधिया जी। का हो, का हाल चाल बा? सब बढ़िया है भैया, बतावा कैसे चले? अरे राजू, नहीं तो लाइट कट गई बा, बड़ा परेशान है यार, लड़किया छोट छोट है, जानता है। तोसे इतना हुए कहे रहे इन्वर्टरवा में, तू ही कहे रहे ना, ठीक कनेक्शन दे देबे एक पंखा के। कहे तो रहे यार, लेकिन हम गए बाद में सोवा रहे जाने। हाँ। यही विचार करत रहे का? कि मान लो उपधिया भैया के कहे रहन हम उन्हें दे देब कनेक्शन। हाँ। तो दे देवे में कोनो बड़ी बात ना, दे देबै। हाँ, हाँ। लेकिन प्रॉब्लम ई बा कि जब लाइट कट जाए तब तो तोहरो चले, हमरो चले, हाँ। इन्वर्टर से। हाँ। लेकिन जैसे लाइट आए ना, हाँ। वैसे भक्क से तोहार कुल उड़ाई दे। का बात करते हैं? हाँ, काहे कि डायरेक्ट हम कराए ही आपन जौन बा है लाइन और इन्वर्टर। एक काम करते हैं तू, हाँ। तिवराइन भाभी लगवाए हैं जौन बा है। हाँ, इन्वर्टर तो ना बा। हाँ, हाँ। तो उनकर जौन बा मिस्त्री बढ़िया आई रहा। हाँ, हाँ, हाँ। उनकर बढ़िया जोरे बा, उन्हीं कहे में से ले ले तू, जाने? चल बतिया जाए ना, तू रह, थोड़ा और ठीक रहे, आवा चली। काहे कि आजकल तोहार उनका देखत है जमता बा। आओ, नहीं, तू सथवा रह, चला, आवा, आवा, बोला जाए, देखा के जान जोड़ दे, चला। हमें जिन लिया जाता, अकेले जाते, बतियाते, बढ़िया हो रहत। हमें लिया जाबे, सोचिए, ये बहकाए हैं जौन बा, जाने? जा तो हई धीरे से बतियाई ले। अब नहीं कहा, चली भाई, जैसन कहा, तोहार। अच्छा, रुका, रुका, हम जाते हैं उनके लगे। हाँ? उनके बतियाई के आई, कैसे है, तब बताई तो। अच्छा, हाँ। ठीक है? हाँ। हाँ, ठीक। अरे भाभी, पालागी। अरे भैया, खुश रहा, बैठा। और भाभी? ठीक बा भैया। अरे हम कहे भाभी, गर्मी तो देखता ही हऊ। हाँ भैया। लाइट ऊपर से कट गई बाटे, बड़ा परेशान बाटी हम सबे। अब यह लाइट यहीं कटत बा, 2-2, 3-3 घंटा, 4-4 घंटा उबे नहीं करता ही। और छोट छोट लड़कियाँ बाटेन दुई ठे, और जान लगी बड़ा परेशान कइ देत हन। हम सोचत रहे आपके यहाँ से इन्वर्टरवा में से एक ठे कनेक्शन देते तो खाली पंखवा चलाई भरे के, तो थोड़ा हमहू से एक राहत हो जाता है। देखा भैया, अम्मा तो हम ना का कुछ करे बदे के। हाँ, अब तिवारी महाराज हन, हमार जीव खाई नहीं हुई। हाँ, अब दूसर कौनो मदद करे के हो तो बोला, हम कह दे। अरे का बताई भाभी, गर्मी के मारे जीव परेशान, लड़के परेशान के हैं, वही सोचे कैसे कनेक्शन वो मिल जाए। दुबे जी कहे रहन कि मिल जाए, उनसे कहे, का कहे, बड़ा परेशानी है। अब हम कुछ करब न, अम्मा ना हाथ लगावे दे भैया। अरे नहीं, दुबे कहन कि आप कैसे हो जाए। नहीं तो वो अपने में नहीं कनेक्शन कर सकत हैं। अरे वो तैयार हैं देख, लफड़ा ई कहत हैं उनके के अर्थिंगिया उल्टा पुल्टा जोड़ा बा, कहन जब तक इन्वर्टर चले चले, लेकिन जैसे मेन लाइट आए कहत हैं धड़ाम से कुल उड़ जाए हमार, यही नाते हम जो ना है। और हमारो उड़ जाए तो? तोहार कहन ना, तोहार कहन सही है। नहीं भैया, हम अम्मा ना हाथ लगाओ, तिवारी महाराज हमार जीव खाई नहीं है, तू जानत है या ना उनके। अब है, एक वायर हर हर हो जाए तो हमार जीव खाई नहीं है। चलो ठीक भाभी, देखी तो कुछ जुगाड़ करी। हाँ। बड़ी परेशानी बे। का बताई सरवा, दिमाग ना के, अब चली दुबे जी के लगा। ए दुबे महाराज। का हो? अरे राजू, वो तो दुनिया के बवाल बतावत हईन राजू, कहत हईन तिवारी भड़क जइहें, उनकर एको वायर एको यार वार होए, हम ओमे हाथ ना लगावे दे भैया। वो तो बड़ा यार उल्टा पुल्टा बोल कहत हईन, बड़ा बवाल बतावत हईन, कहत हईन तिवारी हमरे अगर पता पाई जइहीं तो हमार जीव न छोड़िहें। डे मर्दा, तू बुद्धू के बुद्धू ही रह गया, जान बा, तोहसे कौनो काम पटत नाई। हाँ? एक काम गया नहीं कर पाया तू, जौन बा। चला बा, हम उन्हें बताई थे, जौन बा, देखे बा, 2 मिनट में ना उन्हें तैयार कराई दिया तो तू कहे का अरे, वो कहत हईन तिवारी उनके जान जइहीं तो वाला हो जाए लफड़ा। अरे, तिवारी जाने न पइहें, जौन बा, जब वो तैयार, मेन जब चाबी तैयार हो जाए तो ताला का करे, तू चला। अरे चल तो मोर भाई। हम बतिया लेब ना उनसे। चला मोर भाई, करवा इतना बड़ा बहुत परेशान है लड़के, जान लगवत हैं एकदम गर्मी के मारे। हाँ, भला ना, भला। हाँ। लिया के चल सही, जितना तोहे बोलब, हाँ, हाँ। उतना ही बोले। ओकरे आगे एक आखर बोले जिन ना। ठीक बा महाराज, ठीक बा। बाकी हमार जवाबदारी बा। चलो ठीक बा, ठीक बा, आवा। टेंशन जिन ला। चलो ठीक। अब भाभी, जय श्री राम। जय श्री राम भाभी, पा लागी। भैया, पा लागी, खुश रहा। और बतावा, का होता? कुछ नहीं है, बैठी है, देखत है मोबाइल और का भाई, जौन बा मोबाइल के देखबे करबू, जौन बा, देखा, भगवान जेके संपन्न करत हैं, अच्छा खासा रहत हैं, सब मस्त हैं, जाना बढ़िया भैया। हाँ, हाँ। मस्त हैं जौन बा। हमरे तोहरे के लिए विपद थोड़ा चापे बाइन है यार। भैया, भगवान कुल दे हैं भाई, हर चीज भरा पूरा बा। या देखा भैया उपधिया, इनके बदौलत जौन बा पूरा बिल्डिंग संपन्न बा जाना, और खुश बा। जब से ये मेन सोसाइटी संभारे हैं बिल्डिंग का, तब से जान ला सब खुश बा, मेहरारू, लड़िका, बूढ़, बुढ़ापा, मनसेधू सब खुश बा। नहीं, और तो सही बा। कहो भैया, सही कहा। हाँ हो, ई जान ला अगले बगले पानी केहू के नाहीं मिला था, सब मरत हन, गाँड़ धोवे के पानी नाहीं बा। अब हमरे सोन किया चली के देखा टंकी भरी आजाद बा, एकदम आजाद। आजाद बा। एकदम आजाद। तो भैया, यह से कहत है। अरे, तब के कहत रहा? अरे, हम कहत है भाभी। अच्छा। भाई, अब हम पचे खुश है, हम पचे कहा कि गाँव को आता है। हाँ, हाँ। बाप रे। अब कबहुँ तोहार भगवान से हम तो यही मनाई कि तोहार ऐसे ही बनी बाजार रहे, हमारे संग बनी बाजार रहे। नहीं, हाँ? तो सही बात है। हाँ? नहीं, बड़ी हेल्प कर दिए थी भाभी, ऐसा ना है। हाँ। कबहुँ अरे, देखा, हाँ, पैसा दूसरे कौड़ी के बड़ा यहाँ मदद जा कर फलाना दिए। चाय के बाद छोड़ा, पानी नहीं मिलत। अब इनके यहाँ जा, ताबड़तोड़ उठत ही, पेवर दूधे के चाय बनावत। भैंसी वाले दूधे के चाय। फिर अरे, मजा आ भगवान दिए हैं तब तक ना भैया, सही, बढ़िया। सही। अब हमरे तोरी नहीं लंगटा थोड़ा वहाँ ही नहीं। भाई, बनी बाजार में भगवान। त हम ही कहत रहे, भाभी, हम सोनी अभी ना आवा है। बढ़िया भैया, बड़ा परेशान हन देखत है। हाँ, हाँ, कहत रहे। एक नान के इनका बिटिया बा, 1 साल का होई। अब 1 साल नाहीं भई ना हो। नहीं, 1 साल नहीं। लेकिन एक चीज बा, साल भर हो जाए, बर्थडे मनाए, खूब बढ़िया की है। अरे खूब, खूब, आप सबके खूब पार्टी देबे, एकदम बढ़िया। हाँ, पनीर, हाँ, पनीर बनाए, भाभी के बुलाई लिहे रच के, मदद उदद करिहैं ये जौन बा। अरे नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, खूब बिना कौनो काम हाँ, खूब खाबो करत जाब, खियौबो करिहैं ये जौन बा सब, अपनो खइहैं, ले गुजइहैं अपने घरे। ठीक, ठीक। बस ये उधर ले जात हैं, थोड़ा खात हैं, पियत हैं। त हम ही कहत रहे, भाभी, इनके एक इन्वर्टरवा के पंखवा लगवाई दे तू, जौन बा, तू चाहबू त कुल होइ जाए, जानू। हाँ भाभी, और भाभी कह दे तू। तू चुप रहा यार, तू फालतू हाथ गोड़ जोड़त है, ऐसे ना बत, केहू के काम करावे, प्रेम से करे, हाथ जोड़े से ना, कायदे से रख के बोल बतियाई, त रचिया कह दू, हाँ? ठीक बा, अब इनका बात माना की है कुल। हाँ, हाँ, बिल्कुल। जौन ये कहा ही ना, तौन सुना करे, मुँहे बगे भाड़ा ही पड़ा करे, ठीक बा? और का? हाँ। चलो ठीक बा, लगाई ला। चला। हाँ। ठीक बा। लेकिन खाली पंखा ही भर लगाई। हाँ, हाँ, और खाली एको कनेक्शन ना देबै हम। हम ना, ये नहीं लगाई है, दुबे महाराज के कुल जानकारी बा, अबे नहीं। हाँ, वो खाली पंखा भर चले, बाकी कुछ नहीं चले। हम कहते चलो ठीक बा, लगाई ले। ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद। चलो, अच्छा, जय श्री राम। ठीक बा, जय श्री राम। चल, चलो भैया, थोड़ा सा जल्दी लगावा यार। ठीक है, ये हिसाब से बतिया, फिर तू घूंघा कि नहीं जाए, कलवा परवा बतिया में हो गया तो थोड़ा। मान के महाराज आपके धन्य हो प्रभु, ऐसे बहुत बढ़िया काम किया। चलो, चलो, यार, बस। जोड़ दो बस। हाँ। चला, अब तो हम जोरे दे परमिशन दिए हैं। बेटू, ए बेटू, हवा लग रहा है बढ़िया। का हो भैया, बढ़िया? का हो? बड़ा खुश है आप, ठीक बा ना? अरे, मजा आया और 24 घंटा पंखा चलत बाटे, एकदम मस्त, एकदम मजा आवत है कि अब कौन टेंशन बा? और बताओ तो, लाइट वाइट बिल के का हाल बा? ए यार, लाइट बिल तो आपस एकदम जीरो आई यार। अरे, हमारा जीरो आवता। अरे, तू बोल ले रहा हूँ का? अरे, क्यों नहीं? क्या बात? बड़ा मजा है, बड़ा गजब दिमाग लगाया यार तू। अरे, कहिया दिमाग तो भंडार है। गजब के दिमाग लगाया महाराज। ना? हाँ, हाँ यार। पहले ही बतावा। का भाभी? ये इतना कैसे लाइट बिल आया हमार? 500 आत रहा हमार, खाली 5000 कैसे आए बाटे? का किए तू सब हमरे मीटर में? हाँ? खाली पंखा जोड़े बदे कह रहे हैं। अरे तो पंखा जोड़ा खाली भाई भाभी। नहीं, हमार कैसे 5000 बिल I है, ई बताओ। अरे दुबे महाराज जोड़े, पूछतू ना, एक पंखा खाली जोड़ा है हमारा। हम दिखाए अपने रोहित के, वो कहे ना कि माँ जोड़ा बाटे सबका। 5000 आई गया? 5000 ला देखते काहे नहीं? हम झूठ कहा थे क्या? अरे ज्यादा आप सब यूज करिए होगा कुछ। अरे भैया, एकरे पहले में 500 आत रहा है। आयो रे माँ। और ये महाराज? दिखाई हम तो है अपन लाइट बिल। अरे तो हमारे से कौन गलती है भैया? आप ही कहू एक ठो पंखा खाली जोड़ब, एक पंखा में तो थोड़ी आए। नहीं, वो का कुछ करे है, हम रुका अपने रोहित को बुलाए था, अब हम बताए का बुलावा रोहित के, तू बुलावा, रोहित जानकार है, खुदे बताई नहीं। बुलावा रोहित के, बुलाओ रोहित, बुलाओ रोहित, बुलाओ, बुलाओ, देखी रोहित के। ए, पता चल गया का महाराज? नहीं यार, पता का चल जाए भाई, आवे जो पढ़ा लिखे ना, हाँ भाई, जा भाई, अब देख हम लेते हैं। बतियाब ना हो ना। हाँ। आओ बेटा, आओ तो, आओ देख। तो भैया रोहित, ई बतावा, तिवराइनी भाभी कहे रहे एक पंखा जोड़े के लाइट ना, एक पंखा जोड़े हम सबे, ई वो इन्वर्टर से, वो दुबे महाराज जोड़े, हमका जानकारी ना है, नहीं दुबे महाराज जोड़े, का गलत किहे भैया? ओ भैया, एक बात बतावा। का? एक पंखा, एक लाइट जोड़े बदे कहा गा रहा, तू तो भैया पूरे गांव जोड़ दिए, चार घरे के में कनेक्शन किए है, 500 लाइट बिल आवत रहा, 2000 आ गया, अंगुरी पकड़ा है, पूरा गर्दन पकड़ लिया। अरे, यहाँ सब बिल एक काम करे तू, जितना जने के वायर उम्मा लगा, सब काट दे। उखाड़ फेंक दे। हाँ। उखाड़ फेंक दे ना चाहे। हाँ, ये कैसे हमें ना जरूरत तब देख ले जौन बिल अगर आवे ज्यादा तब। हमें ना जरूरत ठीक बा। ठीक बा, जा। एक कनेक्शन दिए, हाँ। चार घरे जोड़ दिए ने। जा। चल रे। मूर्खन के समझावे है। चल। जा, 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 जा। जी छोड़ जा। इतना दिन हम बाई परा और का जाए, जौन बा, आ? लाइट बिल ये कितना दिन बचा जौन बा। अब फिर एक महीना के बाद फिर रख के हमें।